कमलेश भैया। हाँ? सुनेन है ना? हाँ। कि बीबी के हाथ चूमे से हाँ? उमर लंबी होत है। हाँ भैया, बीबी का हाथ चूमने से उमर लंबी होती है, लेकिन ध्यान रहे, बीबी अपनी ना हो। अरे दादा, अरे पगली, अगर तू कहे तो तेरे मांग में अपने नाम का सिंदूर सजा दूं। तू कहे तो तेरे मांग में अपने नाम का सिंदूर सजा दूं और अपने घर वालों से मैं तेरे और मेरे ब्याह की बात चला दूं। अरे दादा, ओम फोन दिनों रात चलाइ दियो। पो, पो, पो। अरे ना देख मुझे तू इस तरह से छुप छुप के दूर दूर से। हाँ? ना देख मुझे तू इस तरह से छुप छुप के दूर दूर से, तुझे कर देंगे भरी महफिल में बदनाम हम बैठे हुए दूर दूर से। अरे दादा रे ददई, चाहे जहाँ रहब, लेकिन तुहका बदनाम कइके तब छोड़ब हम। छीन लिया हर लड़की के हाथ से पानी पूरी गोलगप्पे का दोना। छीन लिया हर लड़की के हाथ से पानी पूरी गोलगप्पे का दोना। नाश हो जाए तेरा कोरोना। अरे दादा, अरे दादा। पुराने जमाने के लोग भी कितना टैलेंटेड थे। पुराने जमाने के लोग भी कितना टैलेंटेड थे। छत पे एंटीना सेट करते करते पड़ोसन को भी सेट कर लेते थे। अरे दादा, अरे दादा। अरे दादा, संदीप भैया, ससुराल में आए हुए दामाद से सास बोली, "भैया, शर्माना मत, ये तुम्हारा ही घर है।" बस फिर क्या था, दामाद जी लगे झाड़ू, पोछा, बर्तन करने। अरे दादा, हम जिसकी इज्जत करते हैं वो हमें मजबूर समझते हैं। अरे, हम जिसकी इज्जत करते हैं वो हमें मजबूर समझते हैं, और हम जिससे प्यार करते हैं वो पगली हमका बेवकूफ समझते हैं। हाँ। अरे दादा, संदीप भैया, अरे कांड करने के उमर में हम करम क्यों करें? कांड करने की उमर में हम करम क्यों करें? और जब हम बेशरम हैं तो शरम क्यों करें? आओ लबर झबर करा जाए वही नहरिया किनारे। हे प्रभु, जब 2 साल का हुआ तो दांत दिए, जब 5 साल का हुआ तो बाल दिए, जब 15 साल का हुआ तो दाढ़ी मूछें दे दी, अब 20 साल का हो गया हूँ, देख लो अपने हिसाब से शादी करा दो। अरे दादा, अरे रूठ कर चल दिए झट से रूठ कर जाने वाले, रूठ कर चल दिए झट से रूठ कर जाने वाले, क्योंकि जानते थे उन्हें मना लेंगे मनाने वाले। अरे दादा, अरे दादा, एक दो तीन, एक दो तीन, हम लड़के कुदरती हसीन और तुम लड़कियां मेकअप की मशीन। शादीशुदा लोगों की जिंदगी भी ना बिल्कुल जम्मू कश्मीर जैसी होती है, जो देखने में तो बहुत खूबसूरत होती है, लेकिन हमेशा लड़ाई लगने का खतरा लगा रहता है। अरे दादा, हचके, हचके। अरे दादा, दोस्तों, अपनी बीवी को 100% सैलरी देने पर 10% प्यार मिलता है और दूसरों की बीवी को 10% सैलरी देने पर 100% प्यार मिलता है। सैलरी आपकी, फैसला आपका। अरे दादा, मैं गंजा हो गया तो क्या हुआ, लेकिन आज भी मेरा ठाठ वही है। अरे मैं गंजा हो गया तो क्या हुआ, लेकिन आज भी मेरा ठाठ वही है। तलवार है मेरी पुरानी तो क्या हुआ, लेकिन आज भी मेरी काट वही है। देख, खट, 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 खट। अरे कमलेश भैया, अगर कोई शादीशुदा औरत से प्यार हो जाए, तो ये बताओ कि उसका हाथ मांगने ससुराल जाए या मायके? चाहे जहाँ जाबो, कूटा जाबो, कसका है। दोस्तों, मेरी बगल वाली भाभी के आठ बच्चे हैं, आठ। और वो हमेशा कहती हैं कि मेरे पति मुझे प्यार नहीं करते, मेरे पति मुझे प्यार नहीं करते, मेरे पति मुझे इनको आता ही नहीं।